हाय गाइस, गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे, जय श्री कृष्णा, जय माता जी। तो भैया, आज इतना भगवान से मांगे रहे, इतना पानी, इतना पानी, और दइ देहे भगवान इतना पानी कि भैया देखे से रहाइस ना आया। भैया, गुजरात छोड़ के हम UP, sorry sorry sorry, good morning, Radhe Radhe. भैया, यूपी छोड़ के भैया गुजरात आए ही, और गुजरात में भैया देखत हा पीएम मोदी के, पीएम मोदी जी भैया उनके इलाका में देखत हा, आपका हम बारिश के नजारा दिखावत है भैया। अब अबहीं हमरे जान ला खाए के ठिकान नहीं है। अभी देख लें आप कितनी नदी बरसत है, देखत हा भैया, आमान सामान सब नदी में भैया तैरत है। भैया सपोर्ट करत जाए भैया, लाइव में फटाफट जुड़त जाए भैया। ये आटे भैया गुजरात के पानी, आप सब देखें। और आपका पीछे फिर दिखावत है भैया, देखें आप हियाँ पानी, देख लें नजारा भैया। अब देखा ये या घरे में इतना बचा है भैया पानी चढ़े में, और हमार हवेली भैया, देख ले भैया यार, कुछ भैया यार सपोर्ट करत जा भैया। अरे जल्दी जल्दी जुड़त जा भैया। भैया सब्जी लगाए रहे, सब्जी बनावे रहे भैया, वो निपुर के देख लिया भैया, सब डूब गया भैया। जान लिया हमरे घरे तक पानी पहुँचे वाला है भैया। अब का बताई भैया, बैठे बैठे मेहरारू लड़कियाँ सब लइके से उकरू मुकरू बैठा रहा भैया। अब आप देखें, अभी हमार खेती या बर्बाद होती है भैया। तो भैया आप सब सपोर्ट करें भैया। आ कहाँ उ नयकवा पैंटवा तू हमार पहने जा? तो देख लें भैया, ये बारिश का नज़ारा। भैया, इस तरह गुजरात में कभो बारिश ना देखे रहे हैं। आज 20 साल में पहली दफा हियाँ बारिश होती है। अब आप देख सकत हैं भैया, देखत हा भैया। अब बेसी ज्यादा हम का बताई भैया, हो सकत है रात में बोरिया बिस्तर बांधे के पड़े भैया। अब का बताई, दुकान में खूब पानी भर गया है भैया। भगवान रुके वाला नहीं है, कौनो रास्ता नहीं है। कौन कपड़वा ले? अरे, तो आप सब भैया देख सकत हैं, हियाँ के नज़ारा देखत हा भैया। अबहीं ये साइड टाइम बजत गया भैया, 8 बजत है, 8:30 बजे वाला है। अबे बारिश हियाँ भैया देख लें, अबे हियाँ मतलब दिखाता है 8 बज गया है, 7:30 हो वाला है भैया, सॉरी, 7:20 हो वाला है भैया। 7:20 के हियाँ नज़ारा देखें, कैसे देखत हा भैया। अब का बताई भाई, अब मुसीबत पे मुसीबत बढ़त जात है भैया। अब आप सबका का बताए सके थे, आप सब देखत हा भैया, घरे दुआरे में कुल पानी, एकदम पानी पानी हो गया है। देख ले भैया, ये बिना वीडियो बनाते भैया, देखत हा भैया, हमार कनेरी के पेड़ एकदम डूबे वाला है। अब का बताई, कनैले पेड़ डूबे वाला है। अब आधा पेड़ जान ला डूब चुका है और अब कोनो टेंशन के बात नहीं रह गया है। टेंशन का थे भैया, टेंशन के बात फुल आ गया है। तो भैया ये तरह है, भैया रमेश कुमार वर्मा बोलते हैं। तो भैया अब ये साइड अब का बताई, अब हियाँ जान ला इस तरह के बरसात कभो नहीं देखे रहे गुजरात में। तो भैया गुजरात में इस तरह बारिश होती है, का बताई भैया आगे। और सब तो सब ठीक है यार भैया, फटाफट लाइव में जुड़त जाए भैया। देखे नज़ारा देखे हियाँ के, जान लें कि अब कोनो मतलब सील मकोज नहीं रह गया भगवान का। यही रहा, यही मरी जा, कोनो मतलब नहीं है भगवान का। चाहे भूखा रहा, चाहे प्यासा रहा, अत्याचार होता है गुजरात में। हाँ, गुजराते में बारिश होती है और कतहूँ बारिश नहीं होती है। अबे ताईं सब पानी, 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 पानी करत रहन। भगवान कहेन, "ले पानी, ले पानी।" खूब पानी देत हैं भगवान, जितना पानी चाहिए उतना पानी ले। घर दुआर सब भैया इकट्ठा कर। हाँ, अब का बताई, कुछ कहा नहीं जाता है भैया। अब ये टेंशन होत है भैया, थोड़ी देर में घरे में पानी घुसे वाला है। चलते ही साफ सफाई करे और आपका दिखावत है, ऐसे लाइव आज चालू रहे। अब बोलब ना, देखा ऐसे मजा ले। देखा भैया, या घरे तक हमरे पानी आ चुका है, आप सब देख सकत हैं। देखें, घरे तक यह पानी चढ़ गया है भैया, का बताई। देख लें भैया। का बा? का भा? हाँ, कहीं हियाँ पानी इतना बरसत है, ओकर नहीं देखत नहीं है। तो भैया, अब का बताई, अब जान ल्या, बहुत मजा नहीं आवत है, बहुत दुखी है भैया। देखा हमरे बिटिया रानी को। हटा दद्दा पानी को। आय? एक बे हटा दे। देखा था भैया, या जुल्फी कार कार घूमत है भैया। बंद हो गया तो ना बताओ। का बात? हेलो दोस्तों। थोड़े सहूर सीख लिया। चाप लिया। बोला भैया रे, बोल। हम कहा कहे? बोला दोस्त। हम कहत है कि यहाँ घरे वरे में सब ठाई पानी भराए गा है, मेड़ी वेड़ी सब डूब गा है। का कहती, हमारे बड़ा बड़ा पंकिरवा देखे है, चप्पल उप्पल हमार सब बहि गा। हम कहे, भैया हे भगवान, हमार चप्पल न ले जा। तो भगवान और तेज बरसे न, हमार चप्पल चला गवा कतहूँ, तो ओका सुबेरे जाब ले आई। क्या पापा लगे? कबूतरवा सब अंदर हैं, अब हम कहीं। ये तीन ठे है। पनिया पटावे ना करे लागत है। बंद कर दे। ले फिर तो नमस्ते बोल के कह दे। तो भैया, घरे में पानी आवे वाला है भैया, चलते ही पानी वानी देखी भैया पहले, फिर ओकरे बाद अब इतना लाइव में बहुत दिखा देन भैया। और आप सब भैया ऐसन दया दृष्टि बनावें और ऐसन तनी के सपोर्ट, प्यार दुलार बरसावें भैया। और हो सकत है भैया, देखा का होत है, सबेर होत भैया पता लागे, रात में बरसता है। हाँ। वाह, वाह, बाबा, कपड़ा का। तो भैया, ई सबेरे न पता लागे का होए, का नहीं भैया। तो ले बतला, तुम बतला। बंद कर रे, तोका समझे।